पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। लुंगी पहिरे मैं बागों में गईली। लुंगी पहिरे मैं बागों में गईली। लुंगी पहिरे मैं बागों में गईली, मलिया कहै मेरी जान हो, पिया लुंगी लियाई दा। मलिया कहै मेरी जान हो, पिया लुंगी लियाई दा। पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। लुंगी पहिर मैं कुअना पे गईली। लुंगी पहिर मैं कुअना पे गईली। लुंगी पहिर मैं कुअना पे गईली, कहरा कहै मेरी जान हो, पिया लुंगी लियाई दा। कहरा कहै मेरी जान हो, पिया लुंगी लियाई दा। पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। लुंगी पहिर मैं खेतों में गईली। लुंगी पहिर मैं खेतों में गईली। लुंगी पहिर मैं खेतों में गईली, अरे अहिरा कहै मेरी जान हो, पिया लुंगी लियाई दा। अहिरा कहै मेरी जान हो, पिया लुंगी लियाई दा। पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। पहिरब ना सूट सलवार हो, पिया लुंगी लियाई दा। तो भैया रे, नमस्ते, प्रणाम, राधे राधे। हम कंचन मौर्य आप सबके बहुत बहुत स्वागत करते हैं अपने इस छोटे से वीडियो में। तो भैया रे, हमार तो सांस फूलत है गाना गाए के, नाचे में। भैया बहुत मेहनत लागत है, तो साथ ही साथ हमार बिटिया रानी गवावत है बगल से। तो आप सबके कैसन लागा, आप सब कमेंट में बताया। एकरे पहले हम वीडियो डाले रहे भैया, तो हमें हमारे लड़कन गवावत रहे तो हमार बिटिया आज फुला हार गए, बैट बल्ला इनके सब ना हमेशा लड़ाई झगड़ा चालू रहत है। अगर कही दा कि कौनो चीज लइ आइ दई ना, तीनों जने खेलें संतुष्ट रहें, तो हमें संतुष्ट ना रहते, हमेशा मार झगड़ा लड़ाई करे रहते। तो आज है संडे, आज स्कूल के बाद छुट्टी, तो यह देखत है सब जने सौदा पर आहत गए। हम फुला एक बैठे हैं, एक जनी हेया बाटिन, तो एक जनी ये गवावत रहीन, एक जने होवा खड़ा हैं और एक जने बहरे यहाँ। तो सब ऐसे छितिर बितिर रहत गए। बाकी आप सबके गीत कैसन लाग, उम्मीद करते कि अच्छा लाग होई। अच्छा लाग होई तो एक लाइक, एक कमेंट करके बताई दी जाए। अब फिर मिलब अगले वीडियो में, हमरे साथे साथे ऐसे बना रहत जाए। गाना बहुत मस्त रहा, लेकिन अकेल रहे मजा नाहीं आई, ठीक। तो कहियो फिर मस्त से गाओ दो चार जनी के साथे में।